एका हम 50,000 रुपया देना रखे गए, यहाँ पापा के यहाँ कौनो दे दिए। तब दे दे तो ठीक था केहेन। अम्मा, तो मिली ही हो। तै नहीं चाहत कि घर में लड़का बच्चा हो, हम दादी बनी। बहारत दुल्हन। हाँ अम्मा, बहारत रहे। बहारो, बहारो ना, हमार बात सुनो। का हुआ? ये कहे था, कतने दिन से देखा देखा होइ गए हैं परेशान। कवन चीज अम्मा? अपने घर में किलकारी न गूंजे। ए अम्मा, तब का करी, जब भगवान नाई देथिन तो हम का करी, हमरे बस के नाई बाटे कुछ। काहे बस के ना है? भगवान ना दे तो तोहरे लोग कुछ ना करो। मने हमरे लोग का ना करी? मेहनत करो दोनों पराने, मेहनत। तब होई है, लड़के बिना मेहनत किए होइ जात है। तुहू अम्मा जवन बात करत हियो। कि भैया का मंझा के नीचे लेटाई देते, अपना मंझा के ऊपरा वाले जात ही। ऐसन कौनो बात ना है अम्मा, चाहत हिन भगवाने जी चाहत हिन कि ना हुए, तो ना हुअत है। हमहू तो ताना सुनत सुनत कचाई गए हैं, ठीक है? 4 साल होइ गए, अब तो होए हवाई जाए के चाहत रहा। अब ना हुअत है तब का करी? पता नहीं कौन में तोरे लोगे वलतई बैठा था जन हुआ था ना है। जाओ अम्मा, मने तोहका कहा त ई सब शोभा दिया था दादा। तब मने काहे ना कही, घर हमार सोन सोन लागत है, एको लइका बच्चा ना है खिलावे कुदावे के, खिलाए ली, नाते के मुँह देख ली। का बताई अब हम, सब कहत रहा, तुहू कहे लागियो। मेहनत करो दुल्हन, तब लइके बच्चे हैं, कुल भगवाने नाय करत हैं। आई कोशिश तो करी था, मन आए होत तब का करी? तो कोशिश करे के चाही, जल्दी कोशिश कियो, ठीक है, दोबारा हमें ना कहे के पड़े। हाँ ठीक है दादा, जाओ। हाँ। अब इन्हें का पता दादा, 4 साल होइ के कोशिश नाई होत है, लेकिन भगवाने नाई चाहत हिन कि होए तब का हो। हाँ, नहीं कह। हटो यार, नला खाली करो तब बताई, जब देखो तब नल छकाए रहत हो तू। तब का करी, हाथ गोड़ ना धोई मने? धो, धो, हम कहाँ रोकेन भाई? यहाँ आओ तब बताई तोसे एक ठो बात। का होइगा? बताई ना? हाँ। तोहार अम्मा कोशिश करे बहुत जानत ही। ई का? अपने बप्पा के बुलाई लियो। हाँ। और वो कोशिश कर लिए, बस हमें एक ठो देवर मिल जाई। बदतमीजी करत हो, ई का रे हरामखोर? हमसे कहा थी, हाँ। तोहरे लोग मेहनत नाई करत हो, ई नाते लड़के बच्चे नाई होत। ओहो, दादा। देखा, बड़ी परपंच ही, दिमाग खराब करे रही अभी 1 घंटा से। समझाए नहीं पाए रहा तब? तब समझान, वो समझते ना ही, का करी। कहत ही कोशिश करो, जल्दी करो, मने 4 साल से कोशिश नहीं होत है। अब जैसे मेन बात ई है कि उ सब बात हमसे कही ना सकत ही, तब तोहरे न पीछे पड़े ही, और का हो? तब तू ही जा पूछ लियो। हम का करे जाई पूछ ली, दिमाग खराब करे। हाँ, नहीं कहे, तब कहे तो ज्यादा परपंच ना करे। हम कुछ ना कहे जाबे, और बात किहन ना उनके चिरकाहे से। अपने दुल्हनिया के जौन है दर दवाई कराए नहीं तो उनके लड़के बच्चे हो ही गए हैं। अच्छा। तो वहीं तुहका लई चलब, दर दवाई कराए दियब, अपने सबके होइ जइहैं। ठीक है, वो का। और का? अबहीं तक तो कहे के मतलब कोशिश करा जात रहा, दर दवाई कराए ना आए। लेकिन अब भाई दर दवाई कराई तब्बे होइ पाई। कहूँ देखाई सुनाई दिवाए। देखावे सुनावे वाला बात ना करो यार, अंधविश्वास में यहाँ तुहूँ फंसत हो, फालतू में यहाँ ना जाए। अरे बहुत लोग के सुनेन है कि होई जात है। अरे सुना करो तू एक किनारे, चलो घर मा। कहाँ गए रहो, अच्छा का बताओ तू पहले। कहाँ गए ना? हाँ। कहूँ गए ना, बताओ हाथ गोड़ धोए आए रहो, भुलाए गए हो। हाथ गोड़ धोए लो और खाना खाओ, निकारी थे। हाँ, चलो खाना खाई ली थे, निकारो। दुल्हन। का भे काकी? कहाँ रहे, तोहरे घर आयन रहा? अरे थोड़ा काम रहा, पिछड़ा हो गया ना। ये कहत रहन, ऐसे तो हम बड़ी परेशान हैं। का भवा? भवा कुछ ना है, आहे मेरे पतोहिया के 4 साल हो गया बियाह भए, अभी लड़का बच्चा कुछ होता ही नहीं है। अरे काकी, तो कहूँ देखाए उखाए लियो। और तोहरे भौजाई में नाई होत रहा, कैसे होइगा? अरे अब कहूँ देखाए उखाए ही तब जाए भवा। हाँ। तब कहाँ देखाए रहा तोहरे? बताई दे काकी? घिसियावन ढेवा देखाए न। हाँ, तब लड़के उड़के भए हैं। वहीं तो वही देखाए तो बहुत दूर परत है। अरे तब का करबो, पावे के लिए कुछ खोए के परत है। ये कही थे कि जैसे घरे बुलावा चाहे बाबा दाई के हैं तो ना आई पइहैं। देखा बुलाई लियो क्या नहीं चला हमें घर हूँ। तू गई हो तनी फोन लगा के बतायो, कराई दियो के जने होइ जाए हमरे हो। अरे ठीक है और का। तब बतायो। ठीक है काकी, बताइब और का। जाए तब? जाओ और का। और बहनी, हमरो क्या नाती पोता आइ जाए, खेलाई कुदाई हम। अरे, ऊ तो खुशी बात हइये है। का है? पतोहिया तो हमार कहती कि अम्मा का करी, होते ना है, होते ना है, ऊपर वाले जाने। अब ई बताओ दुलहिन, कुल ऊपरे वाले करें, नीचे वाले कुछ ना करें? अरे काहे नाहीं, तो कहूँ वैसे थोड़ी होई है, अब नाहीं हुअत है तब। ठीक है, तब देखाई सुनाई दिया और का कि जन होइन जाए। हाँ, हाँ, ठीक है, हाँ, कहि के देख लियो। तब फोनवा कइ के तनी बलवाई देते हो, हमार तबियत नाहीं ठीक रहत है दुलहिन, हम जाए ना पाइब उतना दूरे। अरे ठीक है, और का। हाँ, तब घर आके बताए, वहाँ जाए थे। ठीक है, जा। ठीक। ए बाबूलाल, सुनो भाई। का हो खदेरू भाई? कहत रहेन ना हाँ। कि तू अपने मेहरारू के यहाँ कहाँ देखायो रहा बाबू? देखाया ना, हाँ। अरे जैसे मने लड़कवा तोहरे तो नाई होत रहा, हाँ। तो अपने मेहरारू के दवैया कहाँ करवायो रहा? लखनऊ ले गए ना भैया। कौने हॉस्पिटल में हो? अरे यार, लखनऊ में तू पहुँच जाओ, चाहे जौने हॉस्पिटल में चला जाबो, नंबर एक, नंबर एक हॉस्पिटल है यार। बढ़िया दवाई होत है, हाँ? तब और का, चाहे जौने में चला जाओ, चाहे लोहिया में चला जाओ, हाँ। हरसा में चला जाओ, कहूँ मेडिकल में चला जाओ। वैसे शर्म के मारा तुमसे हम बतावत ना आए रहन भाई, हाँ। भले गहरी मित्रता है, 4 साल हमरे मेहररुओ के होई गए। हाँ। अब कौनो मेर के होत ना है बाबू लड़के बच्चे। हम सुने ना है यार गाँव में कि कुछ है। नाही, कुछ ना है, सब खाली मोटान ही का? हाँ, थोड़े मोटाए गई ही तो वह सब शक करत रहे। हाँ। लेकिन अब भाई कितना दिन शक करी हैं? सही बात। 8-9 महीना पहिया तो होए के चाही। हाँ, यहो बतिया सही है। तो ना हो ले जाओ, हुएँ दिखाई दो भैया, ठीक है? कितना खर्चा आई जाई? भैया देखो, हम चार पांच राउंड गया ना। हाँ। ठीक है? अब एक चक्कर जाओ तो अब अवाई जवाई भाड़ा किरावा, और वहाँ ज्यादा रुपया नहीं लागत रहा यार। बस खाली है 3500, 4000। अच्छा। बस इतना है, हाँ। ठीक। मतलब है। 20-25 हजार रुपया लागे, लेकिन देखो बाबू, ऐसा है, एक बाजी तुमसे समझ ली। हाँ। जैसे तोहरो वही केसवा रहा। अब तोहरे मेहरारू के कहाँ लड़के बच्चे होत रहे, 7 साल भये हैं। हाँ, हाँ, सही। 7 साल के बाद में तब लड़का भा है, वो है। अरे यार, वह ते गढ़े बाबू जे हैं, उन्हों पता ही है कि ना होत रहा, उन्हों लेके गया रहा। हमहू ले जा बाबू, चलो ठीक है भैया। ठीक, ठीक, जय राम। जय राम। ई का हो, पेंट की हुए का? हाँ, पेंट करे रहन तो घमवा धरे रहन सुखाए खत्ती। बैठो तो बताई। का भवा? पसनियान हो? अरे तो कामे से गए ना तो पसनियान ना रहा। हाँ। का भवा? कहित है। हाँ। जौने होटले पे यहाँ हम बैठी थे, तौने होटले पे यहाँ हमार बेइज्जती होई जात है। काहे मने बेइज्जती होई जात है? कहूँ बहिन बिटिया भाग गई? अरे यार, बहिन बिटिया नाय भाग गई ही। तब का? गौवा के जौन हमार दोस्तवे हैं, कुल कहते खदेरू 4 साल हो गए भाई, आज तक तू एक ठो लड़का नाय पैदा कर पायो है। तू मर्द नाय, नामर्द हो। हे बाबू, जब तक ना होई तब तक सब ताना मारी, ठीक है? यार, बेइज्जती होई जात है हमार। कुल मिलाए के अब हम होटली पे यहाँ चाय वाय पिए जाबे ना करब। हाँ, दिमाग बहुत खराब है हमार। तब का करबो, जवन लिखा है वो होई। जब लिखा होई तब मिल जाई। देखो, ऐसा है कि काल जल्दी से तैयार हुई जाओ, तुमका ले चलब हम लखनऊ। लखनऊ? दवाई के यहाँ भाई, होइ सकत है हमरे मइहाँ कमी हुए, नहीं तोहरे में कुछ कमी हुए, यही से ना नहीं लड़के बच्चे होत हैं। पैसा वैसा ज्यादा लागत अब। हम जाए थे, पैसे के व्यवस्था करी थे, तो ओकर टेंशन ना लियो। हाँ, हम पैसे के व्यवस्था कर लिया, अब आराम से ले चलब, दोनों जन के चेकअप हुई जाई। हाँ। कुछ गड़बड़ी हुई तो बताए दिए हम डॉक्टर, फिर दवाई चली, ओकरे बाद में यहाँ ठिकाई जावा जाई, फिर लड़के बच्चे ऑटोमेटिक होई जाई हैं। ठीक है, और का, तैयार रहो। हाँ। हाँ। हम जाई थे, पैसे के व्यवस्था करी थे, तो पैसे के बारे में तनको टेंशन ना लियो। टेंशन में तो रहता है कि कमात उमात ज्यादा है ये ना हो, खर्चा फरे कमात हो, अरे यार। एक फाट परा है। देखो ऐसा है, जब हमार जौन है परिवारे ना रही तो हमरे कमाने कौन फायदा? ठीक है, और का? पीढ़ी आगे बढ़े के चाही कि ना बढ़े के चाही? बढ़े के चाही। हाँ, तो वह कही थे। ठीक है, पैसा ठीक। तो हाथ में मैल हो, आज कमाने, काल चला गा, फिर कमाई लेबे। ठीक है, और का? ओ बच्चा, कोई है घर में हो? ओ बच्चा, लाओ बाबा कुछ दे दियो। अरे बाबा, आओ, दीत है दादा। अंदर आए बच्चा। हाँ, हाँ, आओ। लाओ बच्चा, बाबा कुछ दियो, भगवान तोहार भला करें। हाँ, ठीक है बाबा। हाँ, घर परिवार सब सुखी रहो बच्चा, पूतो फलो दूधो नहाओ। लाओ बाबा करती कुछ लेके आओ जल्दी से फट दे बच्चा। काव काव लिहा बाबा? बच्चा चाहे जवन ले आओ, कौनो दिक्कत है ना। ठीक है। पन्नी उन्नी धरे हो? पन्नी बहुत धरे हैं बच्चा, ये देखो मैं पन्नी, पन्नी तो है कुल। देखो। बाबा एक ठो बात पूछी? बच्चा देखो, हमसे कौनो बात पूछो चाहे ना पूछो, हम तोहार हर बात जान गए। जान गयो? तोहरे ऊपर बड़ी मुसीबत है बच्चा। हाँ बाबा, मुसीबत तो बहुत है। पहला नंबर तो तोहरे भगवान कोख मा लड़का बच्चा नाहीं दिहिन। हाँ, सही कहत हो बाबा। दूसरा नंबर तोहार आदमी कमात है बच्चा, तो बचत ना होई। सही कहत हो, ई बात सही बाटे। जैसे हम तोहरे घर मा कदम रखेन बच्चा, जैसे हमें पूरा पता चल गए तोहार। अच्छा। हाँ, जान लो तोहरे लाइफ में यहाँ बहुत प्रॉब्लम है, बहुत दिक्कत है। कौनो दुख ही नाहीं है, कौनो दुख के बात नाहीं है बाबा। हाँ। खाली लड़के बच्चे नाहीं होतिन तो जाना जात है कि गांव भर सब ताना मारत हिन। देखो बच्चा, कहे वाली कौनो बात ही ना है। तू हमसे बताई तो है ना कि हमरे कौन दिक्कत है, हम अपने बताएं। हाँ बाबा, जानकरिया है आपके पास। तो जानकरिया है बच्चा, बहुत मेहनत करे के पड़ा है तब जानकरिया है। अच्छा, ई बाबा काहे नौजवाने में तू काहे सधुआए गयो? अब ई सब बात ना पूछो, सोच सोच के हमें बहुत तकलीफ होइ जात है। अब वो हम याद नाहीं करा चाहित बच्चा। का घर वाले मना नाहीं करें कि सधुआओ ना? घर वाले का मना करे, घर के हम अकेले रहे। अच्छा। ठीक है, बूढ़ पुरनिया हमरे मातारी बाप रहे। तो पहले बप्पा हमरे मरि गए। ओकरे बाद में हाँ एक ठो बिटिया रही, तो बच्चा वसे प्यार मोहब्बत होइ गवा। अच्छा। हाँ, तो जब तक हमरे रुपया पैसा रहा, हमसे ठग ठग के खाइस। हाँ। ओकरे बाद में जब रुपया पैसा हमार खतम होइ गवा, बस धोखा दे के चली गए। अच्छा। अब हमरे कुछ हाथे में यहाँ बचा नाहीं, बस वही टेंशन में अम्मा हमरे मर गई। हाँ। बस हम कहन कि अब यह दुनिया के मोह माया से छोड़ देउ रिश्ता। बस हम गयन सधुआए बच्चा, गयन जान लो कजरी बन मा। हाँ। हुएँ बैठ के तपस्या किहन, तब 6-7 साल बाद लौटेन है बच्चा। अच्छा। हाँ। ए डंडा वंडा बहुत नीक लिहा बाबा। ई डंडा ना हो बच्चा। हाँ। ई बारहसिंघा के सींग हुआ। अच्छा, हम पहचान ही नहीं पाए। हाँ, ई बारहसिंघा के सींग हुआ, देख लियो। हाँ, हाँ। हाँ। बाबा। हाँ। कौनो उपाय बताओ तो कि हमरे लड़के बच्चे होइ जा। होइ जाए, बिल्कुल होइ जाए बच्चा, बिल्कुल होइ जाए, ओकरे लिए तू परेशान ना हो। हमें ठीक कइ दियो बाबा, जवन तू मंगबो, हाँ, हम देबे। तो बिल्कुल बच्चा, देखो पूजा पाठ के कुछ रुपया पैसा लागी बच्चा। जवन तो, ठीक है? पूजा पाठ तोहार दान दक्षिणा होई सब हम देबे, लेकिन हमरे लड़का होइ जाए। देखो बच्चा, लड़के बच्चन का टेंशन अब तू ना लियो, ठीक है, सब होइ जाई। हाँ। लेकिन देखो, हम इतना जल्दबाजी में कौनो काम कर ना पाए बच्चा, ठीक है? हाँ बाबा। तू अपने घर के कोने के माटी लेके आओ, हमें दियो, 2 दिन बाद आई, ठीक है? कौने कोने मटिया चाहे? अरे बच्चा, घर के कोने के चाहे जौने कोने के उठा लो, कौनो दिक्कत है ना, मुट्ठी कोने के मिले तो और सबसे बढ़िया है भाई। हाँ, हाँ, है। तब वहीं के माटी लेके आओ। लेके आई थे बाबा। हाँ, फट दे लेके आओ, हमें दियो, ओकरे बाद में हम 2 दिन बाद आई तो तुका हर समस्या का समाधान बताई दी बच्चा। ठीक है, ठीक, हम लेके आई थे। लेके आओ। अरे लाओ बच्चा, बहुत देर होत है। लाई थे बाबा, लियो। लाओ बच्चा, लाओ। हाँ, हाँ। अब यह लियो हमरे खुशी से 500 रुपया। देखो बच्चा, रुपया पैसा अबहीं हम लेब ना। बाबा, ले लो, हमरे तरफ से ले लो, हम अपने खुशी से दीत है, ठीक है, लियो। ठीक है, कौनो बात ना है, अपने खुशी से देत है तो लिहा लीत है, वैसे हम कोई से रुपया पैसा यस लीत ना है बच्चा। लेकिन हमें ठीक कइ दियो बाबा, आए। तू परेशान ना हो, अब हम 2 दिन बाद तुहका आके बताए कि कौन प्रॉब्लम है। हाँ, हाँ। अब कैसे होई सब, आए? ठीक है, ठीक है। हाँ, कागज में ले होते तो ठिकाई जात बच्चा, लेकिन अब का तो बताई? पन्निया लिहे ना है बाबा? पन्नी हम ना रखब बच्चा, वहाँ कुल सीधा उधा रख ली थे। अब जाई थे कोई यहाँ पे वो मांग ले कागज वागज। हमरे लड़के उड़के हइये ना है, अब कापी किताब हइये ना आई बाटे। अच्छा ठीक है, जाई थे हम वहाँ दूसरे के मांग ले कागज, वो हम रख लेबे बच्चा। ठीक है, ठीक है, और का? ठीक है, जाई थे। हाँ, ठीक है। ठीक, खुश रहो बच्चा, खुश रहो, खुश रहो। अरे दादा रे, आज बड़ी खुशी महसूस होत है। बाबा हमार दिल जीत लिहिन। अब लागत है कि हमरो गोद भर जाई, जौन सब ताना मारत रहा, अब क्यों ना मारी। का यार, मने हम तुहका तैयार हुए कहेन ना कि डब्बा उठाए के तू घूमत हो खाली। घूमित है? हाँ। मने मैं शौक लाग, हमरे दस्त आवत है बाबू। दस्त आवत है? हाँ। अब हुआँ हम इंतजार करीत है कि चलो दर दवाई लेके आई भाई, गांव भर ताना बोली मारत हैं। अरे रहाई दो, 2-4 दिन के बाद चला जाई। तीन चार दाईं गयन, थक गयन हम। मने चलाऊ नाई है तहार, छूट जात है का? हाँ। बा यार, दिमाग खराब के ही, आजे तो दस्तो आवे के रहा। अरे रहाई दो, दो चार दिन के बाद चला जाई। झगरू के लई चलत रहन। मना कइ दियो। मना कइ दियो, बतावत ही। तू गुस्सात काहे हो यार? तब गुस्साई काहे के ना, कौनो जरूरी रहा कि आज हुआँ संझक तुहका कौनो जरूरी रहा कि चार रोटी ज्यादा खाई लियो? तब का करी, नीक के सब्जी बनाए रहे, इतना मजा आया रहा सब्जिया खात कि का बताई, पनीर के सब्जी रहा, तब न खाई। नट्टी के ऊपर जब हूर लिए थी तब दस्त ना आई, कहेन कि आराम से खाओ, कम खाओ, तब ना समझ में आवा। अब खाए पिए अब ना जाओ, होबे रहा, होई गए। कई दिन बाद चलबो भाई? 5-6 दिन रुक जाओ, तब चलब। जाई दवाई ले आई? नाही, रहाई दो, ठिकाई जाई। अपना ठिकाई जाई। बहुत दिन के बाद दस्तावा है, साफ हो जाए दो पेटवा। चलो भाई, मेहरारून से के जीत पावा है। हाँ, ठीक है। बहाना तो बताए दिहन, अगर बहाना ना करी तो हमें लेके लखनऊ जाते। और बाबा का आज अवाई है, अगर हम चली जाई तो बाबा से कैसे मिली? हो सकत है बाबा हमें ठिकवाई दें। जाए तो घर ही रहब दादा, कहूँ जाब नहीं। अरे दादा, थक गन, बड़ी थका लागत है, कुल बहुत पैदल चले के पड़त है। दुल्हनिया कहाँ है? दुल्हन, पानी ले आओ तो बहन एक गिलास। अम्मा। हाँ। तू आई गई दादा? हाँ, आई गया। और तुमसे हम हजार बार कहन है कि मोबाइल लेके जावा करो, तो मोबाइल काहे नहीं लेके गयो? मोबाइलिया ले जाए का करी, दुनिया भर के सिरदर्दी रहत है, पिटिर पिटिर फोन आवा करता है, काने में लगाए रहो, बताओ, मूड़ पिराए लागत है। बाबू फोन करत रहे, बोलत रहिन कि नहीं बोलत रहिन? तू फोन लेके नहीं गई है। अरे तब का करी, एक दिन का खत्ती गए ना, आए ना 2-3 दिन का। और एक दिन का खत्ती गए रही, वो 2-3 दिन लगाई दी है तू। दुल्हन तब का करी, कुल रोक लिहन ना, कहन कि ज्यादा दिन पाई हो, तब वो 2 दिन रुक जाओ, तब रुक गया ना। मामी के लगे फोन लगा रहन, फोनो नहीं लागत रहा। लाइट वाइट लागत है, नहीं रहा। ना, मोबाइल खराब है मामी के, ऐसे नहीं लागत रहा। और कहो, तबीयत पानी ठीक रहत है? तबीयत ठीक। हम एक ठो तुका खुशखबरी बताई। कौन? अरे, अपने घर एक ठो बाबा आए रही ना। हाँ। और बिना बताए हाँ। कुल भर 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 बताए दिन, कहिन तोहरे लड़के नाई होत हिन, तोहार आदमी पैसा कमात हिन, बचत नाई है, तोहरे घर भर परेशान। बताए रहे, अपने मने से बतावत रहे? अपने मने से अम्मा बतावत रही। बहनी, तब तो बहुत पहुँचा बाबा हैं। और कहिन है ना कि हम तोहरे लड़का वड़का होवाई देब कुल। हाँ, देख सुन के। तो समझ लो बाबा ना, हमरे घरे भगवान आए रहा। आज फिर आवत हैं। कहीं नहीं आवे कहीं? हाँ, आ जइहैं। अच्छा, अच्छा, ठीक है, आवे तो तब के जाने दुल्हन भला होई जाए। लेकिन उनसे ना बताई अम्मा। कैसे? अपने लड़कवा से। का बहू, का कही खदेरुआ? दादा, ये पे कुल पे भरोसा नाई करत हैं वो। खाली वह दवाई, वह दवाई, वह दवाई। कहा रही लइके चलो लखनऊ देखाए लाई। कहन हम ना जावे, बहाना कह दिया ना कि दस्त आवत बाटे हमरे। अच्छा ठीक है, तो बाबा आज ही नहीं है? हाँ, आ जाई हैं। तेने खदेरू कहे कौनो बहाना से भेजे दिखे बाजारी के। और तू घर ही रहियो? हाँ, हाँ, हम घर ही रहबे। हाँ, तब ठीक है, जाओ भेज दियो। भेजे तो दीत है, जब पानी ले आओ। हाँ, ठीक है, तू बैठो, हम पानी लेके आई थे। थका बहुत लाग है। दुनिया भर उसियारा लाग है मुहारे पइहा। काटबे भैया घसिया? वैसे के सफाई गए अम्मा, हम कहा कि हो सफाई दी, देखत हो, बड़ा बड़ा उसियारा लाग है, सांप गोजर बैठी है ही मइहा। अच्छा, अब सफा भाव ना रहाई दियो। ई का है? बुआ तोहार फोन किहे रही। तो? चला जा 2 दिन का खातिर अपने बुआ के यहाँ। हम ना जाए पाइब अम्मा बुआ के यहाँ 2 दिन का खरती। हमरे हुआँ के जौन दोस्त रहे, हाँ। कुल भाग गए देश परदेश, कौनो हइये नहीं, मनई नाई लागत है। अरे भैया, मैं बहुत जिद करत है, कहत है कि भेज दे, तब 2 दिन का खातिर चला जाओ, का है जाए में यहाँ। काहे बलावत ही हम्मे? अरे मुहान ही भैया, तुम्हें तब बलावत है, नहीं जाए के चाही नात बात में है। ढेर दिन होइगा ना आए गया हो, चला जाओ। तो आज इन जाए के परी? आज इन चला जाओ। चलो ठीक है, और का कपड़ा लत्ता हमार धोवा है? धोवा है, सब पैक है, चला जाओ, फिर 1-2 दिन रहे तब चला आयो। चलो ठीक है, और का? अम्मा। हाँ। बुआ के यहाँ भेज दिहो है? तब का करी दुल्हन, बुआ के यहाँ भेज दिहन है, और बजरिया में भेजते हैं तो 1-2 घंटा में वापस आई जाते हैं, अब 2-3 दिन के बाद आई। नहीं जान पाई है। हाँ। बुआ के यहाँ फोन लगावे जात रहे। हाँ। तो तू बहरा बतुआ रही तो हम सुनत रहन, ठीक है? उनके फोनवा ही ना लगे, उन्हें कहना मोबाइल बंद करके रखियो। तो फोनवा हम लगवा ही नहीं दिहन। हाँ। और अब इधर बाबा दाई आई हैं तो अपन कमो होइ जाई। हाँ, तब का अम्मा। तो कितना टाइम तक है? हाँ, कहूँ ना जाए, घर ही है। हाँ, ठीक है। अबे अउते होइहैं। बच्चा। आओ बाबा, आओ। प्रणाम बाबा, प्रणाम। खुश रहो, खुश रहो। बाबा, अरे, उठो बच्चा, उठो, उठो। उठ जाओ, उठ जाओ। बाबा, हमरे पतोहिया ठीक कइ दियो। हाँ, हाँ, उठो, उठो। ठीक कइ दो बाबा, हमरे पतोहिया। हमार बूढ़ा हो बाबा। उठो, उठो। बैठो, बैठो, सब बैठो। बैठो भाई। आहा। देखो बच्चा, मामला तो कुल बहुत गंभीर है। गंभीर है बाबा? का भा, ना होबे ना करी? होई बच्चा, ऐसा कहाँ हो सकत है कि हमरे होते हुए वो ना होए? होई। लेकिन तै हम मेहनत करे के परी, पूजा पाठ ज्यादा देख परी, यह सब तनी लागी। अरे बाबा, कौनो दिक्कत ना है, चाहे जौन पूजा पाठ कराए लो, लेकिन खाली हमरे लड़का होई जाए। कौनो तोहरे पतोह के ऊपर करवाए दी। हाँ बाबा, तो हाथ जोड़त हैं, गोड़े गिरत हैं बाबा, ठिकवाए दियो। अरे परेशान ना हो, देखो, ठीक है, लड़का बच्चा तो होइ जाई, ओमन दिक्कत ना है। कुछ तोहरे घरे पूजा पाठ करे के परी, अब कुछ भाई हमें जाए के परी अपने स्थान पे, यहाँ हुआँ करे के परी। अब बाकी लड़का बच्चा होइ जाए, एकरे कोख पकड़ा है भाई। हाँ बाबा, ऐसा तो कुल कराए दिए। कहाँ से बाबा ई जान मिला है? देखो बच्चा, ई सब बताए दिए, होई झगड़ा बवाल। और मने हमरे नात रिश्तेदार में के हो? तोरे शादी में भवा है। अच्छा। हाँ, जब तोहार शादी भवा, तू हियाँ विदा होके आयु, हाँ। तब ही भवा। ये कुल बैरी दुश्मनवे करावत है, ना ई देख जात है जैसे। वह है, वह है। तो देखो, हम कुछ सामान बताए दी, वो सामान भाई लियो मंगाए। ठीक है? हाँ, हाँ, बाबा बताओ। और ओकरे बाद में यहाँ काम चालू हो जाए। ठीक है, ठीक। हाँ। तो बाबा, का का सामान लावे के पड़े? सामान तो बहुत है बच्चा, ऐसे लिखाए ना पाई। बाबा, हम बताई दी। हाँ। हमसे ले लियो पैसा। हाँ। और आपन जाओ सामान ले, देखो हमरे लोग मेहरारू हुए, कहाँ जा छोड़ के लेकर, हमरे मालिक ना है कि वो चला जइहैं। अपन ले आओ बच्चा, ना ई होई बाद में कि बाबा ना, को पैसा ई बाबा कौनो बात नहीं, हमें भरोसा है, ठीक है? हाँ। कि ना अम्मा? तब ठीक कहा थी दुल्हन, हाँ। हम है तो कहाँ दौड़ा जाई? ना दौड़ पाए। तब ठीक है, कौनो दिक्कत ना है बच्चा। तो मने कै रुपया दे दी, हम रुपया दे दी था, और बाकी तू सामान ले आओ सब। अब बच्चा अंदाजा मान के चलो हमरे हिसाब से कि 5-6 हजार रुपया तो लगबे करी। ठीक है बाबा, लगाई देब हम, खाली हमार पतोहिया ठिकाए के चाही बस। ई हियाँ के पूजा के होए बच्चा, ठीक है, जौन तोहरे घरे होई। हाँ, हाँ। ठीक। हाँ। तब अम्मा? और ओकरे बाद में, हाँ, जौने कोने से माटी लेके आए रहा, वो कोना सब लेप साइड ले, ठीक है? हाँ, हाँ। हाँ, और पैसा लाग जाए अम्मा। ठीक है, जाइत हम। हाँ, ठीक है, लेके आओ, ओकरे बाद में हम जाए सामान लेके आए। हाँ, ठीक है, ठीक। ठीक। जल्दी लेके आओ अम्मा। कहाँ रह गए बच्चा? वो देखो आई। बाबा, हले पैसवा, ई 5000 से ज्यादा है। ठीक है और बच्चा। बाबा, मन लगाए काम करे। मन लगाए काम होई बच्चा। देखो। जियरा लगाए दिहो अच्छे से। देखो, अब हम जाइत है, आए? और बात यह है कि टाइम हो गया है ज्यादा। बाबा, लाओ, गोड़वा धइली। हाँ, तो खुश रहो बच्चा। पौवा पकड़ो बाबा के। हाँ, पकड़े थे, पकड़े। देखो बच्चा, हम अब आए 4-5 दिन बाद। ठीक है, अब आज पूजा करब तो 4-5 घंटा लागी, हो जाए अन्हियर, और अन्हियर में पूजा करे के नहीं चाहिए। बाबा, बाबा तू ना हमरे घर भगवान आइगे, समझ ले। अरे ठीक है, भगवान थोड़ी हो जाबे बच्चा। हाँ। ठीक है, जाइत है। ठीक है बाबा। ठीक है। प्रणाम बाबा। खुश रहो, खुश रहो। देखो बाबा के कितना पहुँच है। कहत नहीं रहे तुमसे? हाँ, अब लागत है उद्धार होइ जाई। होइ जाई अम्मा, भरोसा रखो खाली। ठीक है। आओ, आओ। आई गयो बाबू तू? मने तोका कौनो दिक्कत हो तो चला जाई। नाही, कौनो दिक्कत ना है। नहीं, नहीं, चला जाई भाई। तू नाहीं रहो घरा ना, हाँ। मने नहीं लाग रहा हमार। तब्बे फोन के हाल चाल ना लियत रही। हम कहे ना घूमे गए हो तब का परेशान करे। बुआ अब कहिए कि हरदम फोन में लगाए रहा थी। पानी वानी ले आई, पी लियो। पानी पंथ ना लाओ, अब चौराहा पे यहाँ जौन है चाय पानी पियन है। अच्छा। बताई? हाँ। बुआ मुहात बहुत ही हमें सबका। हाँ। बुआ परेशान है कि एक ठो लड़के बच्चे ना है हमरे सबके। अचानक गए हो तो बहुत खुश हो गए हुई हैं। तब मने तुरंत चुम्मे लागी। अच्छा। बुआ जानन ना आई हो। तो ले आओ रस थोड़ा बो के। अरे कहन नहा तब कहन कि भैया धान निरावे लायक होइगा है। तो हम कहन ठीक है, तब बुआ फोन किहो जब खेती के काम खत्म हो जाई तब। अरे पंचमियों वाला है तब आई हैं। बुआ ना 50,000 रुपया दीनी, कहनी कि भैया अपने मेहरारू के दर दवाई कराई दियो। अच्छा। हाँ, उनके गौवा में यहाँ एक केस ऐसे रहा, ओहू के लड़के बच्चे ना होत रहा। हाँ। तो लखनऊ देखाइस ही। तो ओकरे लड़के बच्चे होइ गए। तब बुआ ओके सुने रही, तब पैसा दिहनी, कहनी 50,000 लइ जाओ हमसे, तोहरे जब होई तब दिहो, ना होई तो कौनो दिक्कत ना है, कहूँ दूसरे के नाहीं दीत है। एका धई लियो और काल चले के लखनऊ, ठीक है? ठीक है, और का? सब सही है, पेट वोट तहार? हाँ, हाँ, सब सही होइ गया है। अब रात बिरात ना खराब होइ जाए तो ठीक ठाक रही। देखो भाई, अंट संट ना खायो कुछ, 50,000 दइ दिहन तुहका, एका इत्मीनान से धई दियो और हम जाइत है हुआँ बलरामपुर। ठीक है, ठीक है। हमरे दोस्त के जौन है लड़का के बर्थडे पार्टी है। हाँ, वो का ना कार्डवा आए रहा। हाँ, तो वही किहाँ जाइत है, अगर आइ पाएन काल तो आइब, नहीं तो परसों आइब भाई। अब ज्यादा दिन के बाद वो आवा है, दुबई रहत रहा। तो रोक ली तो रुक जाबे। और देखो, ना रुके बाबू, चला आयो। ज्यादा जिद करिहैं तो रुक जायो, हाँ। नहीं तो ना रुक्यो। चलो ठीक है, बाकी दवैया के यहाँ हम चलबे करब। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। हाँ। बच्चा, ओ बच्चा, लागत है कोई ना है का? आवत तो है। बाबा गोड़। खुश रहो, खुश रहो, खुश रहो बच्चा। और तबीयत ठीक है? तबीयत ठीक है बाबा, चलो बैठो। अब बैठब ना बच्चा। हाँ। आए ना तोरे लगे कहत नहीं रहे हाँ। कि देखो सब पूजा पाठ हो चुका है। हाँ, ठीक? कई पूजवा तो करवाए बाबा। अब तुहका कुछ महसूस होत होई बच्चा कि हाँ, कुछ ठीक ठाक हन हम, ठीक है? वस तो हम ठीक है रहत न बाबा, कौनो हमें दुख बीमारी थोड़ी बाटे। अब एक पूजा बचा है बच्चा। हाँ। और सबसे बड़ा पूजा जान लियो, यह है सबसे कठिनाई वाला पूजा यह है। अरे बाबा, तू बताओ तो, हम कुल पूजवा कराए थे, एक पूजा ना कराए पाई? अब बच्चा जानत हो हमान का करे के पड़ी? पहले पुत्र रतन वाला मंत्र जाप करे के पड़ी। अच्छा। ठीक है, तो ईमान मान के चलो कम से कम 5-7 किलो तो होम अगियार लाग जाए। ओकरे बाद में हाँ गंगा जी से मांगे के पड़ी लड़का बच्चा भाई। अच्छा। तो हुओं गंगा जी के पूजा करे के पड़ी। तो मान के चलो कि सबसे बड़ा पूजा यह है, और मान के चलो कि लगभग 35-40 हजार रुपया खर्चा बैठ जाए बच्चा। अरे बाबा। और हम यही से ना कहूँ तैयार होई थे, हम कहें कि के जाने भाई अब ना तैयार हो कि बाबा बहुत रुपया बताए दियो, तो लड़का बस बढ़ के ना है, लेकिन अब लड़का बस हमरे बढ़ के ना है, हमार गोद भर जाए तो हमार पूरा जिंदगी के साथ होइ जाए बाबा। तब 40-50 हजार हम खर्चा कर दे तो का हो जाए, 10-20 हजार खर्चा भवा। तो अगर होए बच्चा व्यवस्था तो करवाओ, ना तो आज इन जाबे रहन हम पूजा करे के लिए जान लियो। ना, यहीं खड़ा रहो, हम लेके आए थे पैसा, हमारी पूजा कराओ और हमार गोद भरे। ठीक, ठीक, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, यहीं रहो, हम लेके आए थे पैसा। जाओ, जाओ बच्चा। हाय, पैसा एकरे पास तो है ही है भाई। बाकी के बाद में यहाँ देखो, ये पावत है बाबा। आओ, आओ बच्चा, आओ। हलो बाबा, पैसा लियो। हाँ। ये है 40,000 रुपया। हाँ। और 10,000 रुपया हमरे खुशी से लियो आप। का बच्चा? का बच्चा ना है, हमरे खुशी से लियो। हाँ। इतना मेहनत करत हो बाबा तो अब मेहनत तो हमार फर्ज बनत है, हम अपने खुशी से दीत है, तू का दिक्कत लिए कोनो बात नहीं है। एक काम करो बच्चा ना। हाँ। तुहका खातिर जान लो कि हम हुआँ से लेके आना भभूत। अच्छा। हाँ, पूजा पाठ करन है, वह कुल जान लियो। जौन भभूत बटुरा है, हाँ। एक हफ्ता का भभूत जान लियो है, लियो बच्चा। और तो का करे, खाए खाए? खाए के ना है। हाँ। एक गुल्ली में एक ठो डाल के तो और गुल्ली हम कहाँ पाए? और नहीं, संझा सुबेरे तनी भर पेट में लगाए लिया करो और खाए लिया करो। हाँ, ई होई जाई। अब एक चीज जान लियो बच्चा, इतना बड़ा पूजा करावे जाइत है, मान कुछ टाइम लाग जाई। हाँ। और बाबा तोका मान के चलो कि जब तोरे लड़का हो जाए, एक साल बादे तोका मिली है। होई जाई बाबा। बिल्कुल, नहीं भरोसा है बच्चा तो पैसा दे दी। नहीं, नहीं भरोसा है बाबा, होई जाई। तब ठीक है, कौनो दिक्कत ना है। अब हम जाइत है, अब जान लो, लड़का बच्चा जब हो जाए तब हम भाई दिखाई परत तोहरे द्वारा, ठीक है? ठीक है बाबा, हमारा सीना चौड़ा हो जाए भाई। बाबा आइबो तू? हाँ, बिल्कुल। तो हम अपने खुशी से तुमका बहुत सामान देबे। ठीक है बच्चा, हाँ? हाँ। वो तो भगवान करे कि जल्दी हो जाए भाई। हाँ, हाँ, ठीक है बाबा, ठीक है, गोड़ धरित है। खुश रहो, खुश रहो बच्चा। ठीक है बाबा। ठीक है, ठीक बच्चा। चलो, चलो दवइया लावे, चलो उठो। कहाँ चली? हमार तबीयत ना ठीक है बाबू, हम ना जा पाई। अरे लखनऊ चले के दवइया लावे भाई। हम छुअब ना। काहे ना छुई? ऐसे छुई दिया था तो हमार पिराए लागत है, पता नहीं काहे। कैसे बताई कि बाबा मना करे हैं दादा कि 10 दिन तक लेटी बैठी हो ना, ना ई मंत्र कट जाए, ना छुए दी। का भई रे, का सोचत हिस? कुछु नाहीं सोचित है, इहे सोचित है कि उतना दूर लइ जाबो तो अब कौनो दिक्कत होए तब। कौनो दिक्कत होए? हाँ। मूड़ हमार पता ना काहे सनका जात है। एक काम करो तू, जौन तुका हम 50,000 दिहन ना रखे के यहाँ। न छुओ बाबू। का होई गा है तोका रे? छुई थे तो ते कहत ना छुओ। नाहीं, न छुओ, ऐसा कौनो दिक्कत नाहीं भाई, ऐसा गोड़ा वोड़ा पिरात है तब एक नाते कहित है। तुका पैसा जौन दिहन रखे के यहाँ 50,000, जाओ ले आओ, जाई बुआ के यहाँ हम वापस कइ दी भाई, कर्जा का करे बना रही जब तुका दवाई करवावे जाए के नाहीं है। अरे रहाई दियो, पैसा रखा है, चला जाई ना। नाहीं, जाओ लेके आओ, जाओ ये लाके, जाओ। जाबो अब, जा लाओ पैसवा। एक ठो बात बताई। अब कवन बात आइ गा? अगर बोलो ना तब बताई। हाँ, ना बोलो, बताओ। विश्वास करबो ना हमरे ऊपर? अरे भाई, तोहरे ऊपर ना विश्वास करब, तब केकरे ऊपर करब? बताओ। एक ठो बाबा आवत रहिन अपने घरा ना, हाँ। तो वो कहिन है कि तोहरे लड़का बच्चा होइ जाई। कैसे होइ जइहैं? कैसे होइ जइहैं? हाँ। होइ जइहैं, वो देखिन सुनिन है और का कहा रहिन कि तोहरे कोख पे करावा है। तोका हम हजार बाजी बताएन है कि बाबा और दाई के चक्कर में यहाँ ना पड़ो, ये सब ढोंग पसारे रहत है, ऐसे कुछ होए वाला नाहीं है। दवाई करावे तोका कहेन ना, जाओ तो पैसा लेके आओ, चलिए हम दवाई कराई, बाबा के चक्कर में ना पड़ो। अरे बाबू, तू नाहीं जानत हो, ई कुल होत है सही में। जाओ तो पैसा लेके आओ तो बताई, जाओ, उठो, उठो, उठो। और न छुओ, पैसवा हम नाहीं रखे वो। आखिर ते काहे कहा थी कि ना छुए का, बताओ मैं। बाबा कहिन है ना, हाँ, कि 10 दिन तक उनके लगे लेटियो बैठियो ना। तो लड़का होइ जाई? हाँ, कोनो मंत्र है ऐसन। दिमकिया तोहार खराब है हरामखोर, जब लेटब बैठब ना तब लड़के बच्चे कैसे होइ जइहैं? एक बात बताई, वही ढोंगी बाबा रे, ढोंगी बाबा, अरे उनके चक्कर में ना रहा हो। ढोंगी बाबा ना रे। जा तू पैसा लेके आओ तो बताई। पैसा बाबा के दे देना, पूजा पाठ करावे का है। कितना? 50,000 पूरा। हाय रे बाप। वो 40। 50,000 भाई तू बाबा के यहाँ तैती हो। मारे दिन तमाचा का करे लड़त है? मने हो तो कहाँ, ये कहाँ 50,000 रुपया देना रखे गई, यहाँ बाबा के यहाँ कौनो दे दिए? तब दे दे तो ठीक था केहेन। अम्मा तू मिली ही हो? तै नहीं चाहत कि घर में लड़का बच्चा हो, हम दादी बनी, नाती पोता खिलाई। तोरे दोनों जन के दिमकिया लागत है घास चरै गा है। दिमकिया तोहार खराब होइ गया, हमार सबका सही है। मंतर से ना लड़के बच्चे होत हैं। अब बाबा बताए ना। तो सही होइ जाई। तोरे दोनों जन का लागत है पागलखाना में भर्ती करावे पड़ी अब। तुहैं पागलखाना में भर्ती करावे पड़ी, तोहार दिमाग नहीं सही है। ए अम्मा, पकड़ो नहीं तो चला जाए, देखा थी गुस्सा इनके ताती है। नहीं, कहूँ देर पे घूम के चला आई, ना ले टेंशन। रिसिया कई दिन रिसिया।